10 साल होइ गए पढ़े, अब सोचा हियाँ के अलगे माहौल है एक। जब हम पढ़त रहे सब कितना नॉर्मल रहा, अब कितना सब कुछ हियाँ बदल गया। हियाँ एक टाइम रहा कि जमीन पर बैठत रहे पल्ली बिछाई के, आज बेंच पर बैठा ही हियाँ। चला आगे बताई था। तो भैया, आपका यूट्यूब चैनल में स्वागत है, यूपी मस्ती वर्ल्ड में। आज सत्यम भैया जौने स्कूल में पहली बार पढ़े रहे, आज उसके बारे में कहानी बताएंगे। अभी इनके साथ में मैं चल रहा हूँ, रुको, इनके पास में मैं जा रहा हूँ। अरे भैया, कहाँ बा स्कूलवा जौन पढ़े? बस आगे है। थोड़ी दूर पे। तो अभी हम दोनों जा रहा हूँ साथ में बैठ के, चलो। ढेर दूर तो ना है ना हो? यहीं पास है, पास। पहुँचे वाला ही ना। बस, बस, रुआ पहुँच गया ही भैया। पेपर पेंट उतर गया है, सोच लो बहुत पुराना स्कूल है। ये हमारे स्कूल में। अरे भाई, हियाँ जौन छाँ बा भैया, हियाँ ठंडा मौसम है यार। यह बा भैया, जहाँ स्कूल में पढ़े रहे भैया, देखत हा चारों तरफ जौन घना है पेड़ भाई, कि पूछा ना भाई, बड़ा ठंडा माहौल। अब इनके बारे में चली पूछी, का हाल बा, कैसे का पढ़ाई करे रहे। का हो भाई सत्यम, का का पढ़े रहे हियाँ? का बताई यार, जिंदगी में पहली बार हियाँ हम पढ़े रहे हैं। हाँ। अब सोच ला, 8 साल बाद हियाँ आवा ही स्कूल में आज। अब 8 साल बाद अपने स्कूल में उबा तो के कुछ अलगे एकदम माहौल रहे। एकदम सही बात है, याद एकदम रोआ रोआ खड़ा हुई जात है। याद हो सब बचपन का। और प्लस में इस स्कूल का नाम क्या है, हमारे चैनल को बता दीजिए पहले। स्कूल के नाम बा श्री राने बाबा स्कूल। ई पयागीपुर से लगभग 6-7 किलोमीटर और अंदर आई है, उत्तरी गांव पार करे के बाद मोहम्मदपुर गांव में ई स्कूल है। ये स्कूल के नाम बा राने बाबा, ई राने बाबा के नाम से ज़्यादा फेमस है। तो आप इस कहानी कुछ बताएंगे कि का बोलते हैं, स्कूल में आप कैसे पढ़ते थे, कैसे रहते थे, क्या मतलब कैसे माहौल था इस स्कूल में? हाँ, मैं बतावत ही। बताओ। सबसे पहले हियाँ स्कूल ना रहा। हाँ। पहले मंदिर रहा ई। हाँ। फिर ओके बाद केहू के दिमाग में आपन ऐसी कुछ आवा जे हियाँ, मतलब, नहीं, हमें तो ज़्यादा मालूम नहीं ना। सिर्फ हम तो 1 साल हियाँ पढ़े रहे हैं। तो हियाँ, मतलब, ई धीरे धीरे खूब बड़ा हो गया, तो हियाँ स्कूल बनी गया। पहले जमाना के आटे, मतलब, बहुत साल पुराना हियाँ स्कूल रहा है। पहले तो ऐसे सब पढ़ावत रहे, अब तो स्कूल पूरा बन गया है। अभी पूरा एकदम पूरा स्कूल कवर कर ले बा, छाया छाया है ऊपर से। हियाँ कुल ये सब जड़ देखा था। ये सब जड़ देखा। एका सब पकड़ के हम सब ऐसे झूलत रहे हियाँ इसमें। अरे वाह गुरु, जैसे झलुना बना लिया यार। एक दाँव फिर से झूल के देखा यार, मस्त लागत है। बताओ तो ही, हम सब बहुत घूमत रहे इसमें। देखे ना, टूट जाए, गिर जावा धड़ाम से। कौनो याद चीज बताओ यार, जैसे कौनो माल साल ना पटाए रहा? ना ही, सब स्कूल में ये सब काम हम ना करे। हाँ। अब आपके बतावत ही तुम्हें हम का कैसे हियाँ होत रहा है। एक क्लास ही अटे। हियाँ पाँचवीं वाले के पढ़ावा जात रहा है। अच्छा। ई रूम नंबर 10 आटे। हियाँ कक्षा 5 वाले पढ़त रहे हैं। हाँ, पहले तो हियाँ ई सब ना रहा है, जमीनन पर बैठावत रहे, लेकिन अब ई सब बन गया है, पूरा लग गया है बेंच वेंच। ई पाँचवीं वाला रहा है। ई चौथी क्लास रहा है। हाँ। ई चौथी वाले का आटे। हाँ। और ई तीसरी वाले का आटे। अच्छा। एमे तीसरी वाले बैठत रहे, जौन कक्षा 3 में रहत रहे हैं। और रही बात हमार, जब हियाँ हम पढ़त रहे, तो हम हियाँ जिंदगी में पहली बार कक्षा 2 में पढ़े रहे। अच्छा, कक्षा 2 में पढ़े? कक्षा 2 में हियाँ हम पढ़े रहे पहली बार। अच्छा, कक्षा 2 में तब समझदार रहा, कैसे रहा, बकलोला? अब छोट के रहे तो कक्षा 2 में, क्लास 2 के लड़के कितना बड़ा होत है, का पहले बतावा। अरे भैया, हम अपने मामा के यहाँ पढ़त रहे, जानता है? पूरे स्कूलों में अपने मलवा के नौने लिख दे रहे हैं। ये सब गलत बात ही है। यहाँ हम पढ़त रहे, तो हम सब यहाँ कुछ ना करत रहे। कक्षा 2 में रहे, छोट के रहे ना, अपन मस्ती करत रहे। इधर कुलिन से, मतलब, ई सब, ई बहुत ऊंच ऊंच रहा, ई तो पानी बरसा, ई सब थोड़ा और नीचे होइ गया। नहीं तो यहाँ बहुत कुछ रहा। ई जगह देखा था? हाँ। तुम्हें लागत है कि नॉर्मल जगह आटे। हाँ। यहाँ ही बैठ के हम खाना खात रहे हैं। कहाँ बैठ के? यहाँ। अच्छा, यहीं बैठ के खाना खाते हैं? हाँ, कक्षा 2 में रहेन तो घरे से टिफिन लइके आवा रहे हैं, यहीं बैठ के खात रहे हैं। अच्छा। सब ऐसे गोल गोल ऐसे लाइन लगाई के बैठत रहे, तो बीच में टिफिन धई के सब जने आपन आपन टिफिन धई के वहीं खात रहे हैं। अच्छा। हम एक दाएँ पता है हियाँ का करत रहे? हाँ। खाना खात रहे, हाँ। खाना खा खा के मतलब झगड़ा कइले है। हाँ। ओके बाद हम उठ के हियाँ बैठ गए है। हियाँ बैठ गए तो एक ठो कुत्ता रहा है, हमरे पीछे बैठा रहा, हम ध्यान ना दे। ऐसे पीछे जैसे हाथ करे, हाथ से पराठा लेके भाग गा। अब हम खूब रोएन भाई। अच्छा, एक रोटी के ताईं रोया खूब। अब छोट के रहेन यार, भूख लाग रहे, कुत्ता ले खाए लेता है खाना, तो रोबा ना। हाँ, बतिया सही है। चला भैया यार, ये का बोलत हैं, आपका मिलत है नेक्स्ट वीडियो में। एक जौन भाई कहानी वहानी बताएं इनसे, रुका चैनल के बारे में आपका वो लाइक कमेंट सब्सक्राइब करवा ली। भैया, हमरे चैनल पर कह दा भाई कुछ। तो इनके चैनल आटे यूपी मस्ती वर्ल्ड, जौन कि एमा हमहू एक सदस्य ही, तो एका लाइक, सब्सक्राइब, शेयर ज़्यादा से ज़्यादा करें। बाय। देखता भैया, ऐसे ऐसे कहानी आपन आज के ज़माना में भैया सबके कहानी यहाँ आधुनिक कहानी है, जिसको देखो वही कहानी बनाया है अपनी ज़िंदगी में। आपका मिलत है नेक्स्ट वीडियो में। जौन गलती भा हो ओका क्षमा कर द्या, आपन छोट भाई। अब हम दोनों चल रहे हैं पार्टी करने।